लेके आयो नाश्ता पानी, ई मटर रखावे के पर जात बाटे, नाहीं तो हमहू खाए पी के तब आई। इन्हें सबका कुछ बिलगाता ही नाहीं है, जेठानी खाए पिए चाहे धसई जाए। हमार बहिनी बूढ़ा ई सुबेरवा उठो सोए के तैसे चिल्लाए लगी है, एक जनी जाओ खेते, एक जनी जाओ, नहीं सब मटर नोच लइ जइहैं, सब मटर नोच लइ जइहैं। हमरे गाँव के लेहड़े बहिनी, हमार कहे के मतलब जौन गउँवा के लड़कवा हैं, अक्कौ छीमी मटर रहइ नाई देत है। अबही गनन मनन फुलान है, कहूँ मोट है, कहूँ पातर है, लेकिन ये लेहड़ेन के पाए ई कौनो चीज बचत नाई है। तब बूढ़ा एक ना एक जन का सुबेरवा पठाई दिया थी कि जाओ खेत रखाओ। तब ई से बहिनी खटिया मचिया सब उठाए लाइन है, काहे कि अब सीत गिरे लाग है, कहूँ बैठक गल्ली नाई है, मेढ़ी वढ़ी पइहाँ। कुल लंगिया देखा थी लाही, सरसों, मटर, गोहूँ और सब बुआवा बाटे। बहुत जन के लाही फुलाए लाग, जेकर अग्गी है, सब चीज बहिनी जेकर अग्गी बुआवा रहा, आधा फसल तैयार हो चुका है। सुबेरे बहिनी भैंस नाई लाग रही, काला चाय पी के ही चली आए न। अब सोची थे कि छोटकी नाश्ता पानी लावत, दूध वाला चाय बनाए लावत, तो पीत खाइत, हमारे भूखे रहाई सोता ही नाई है। इहे जियरा कहत बाटे ना, जब कहूँ गैस लाए होइत, तो इहे गुदरी निकोल निकोल के छौंक के खूब चबाइत, चाहे केहू खाना लावत चाहे ना लावत। बहुत गुस्सा लाग है। अब बहिनी दुई चार छीमी तूर के खाता हन तो कुछ जानी नाई परत है। अब बूढ़ा हमार सुबेरवा हमही पठाई दे हैं, कहिए जा बड़का तुही रखाओ, तुही सेनी गउँवा के लड़का डेरात बाटे। असा बहिनी मटर के फसल बहुत अच्छा होई, जब अच्छे दाम में बिकाई जाई तो कुछ ना कुछ बूढ़ा सोना चांदी लई दे हैं। अब वैसा भी सोना चांदी में आग लागे, काहे का पहिरिन मिली, लेकिन का करा जाए, जीव के जरे सब कुछ करही परत है। का करी बहिनी, हमरे ई नाई समझ में आवत है कि नान नान पपटवन होचे कवन फायदा पावत ही। अरे लड़कन के तो लड़कन, जवन बुढ़ीवे ही है गउँवा के, और मेहररुवे, उनहू का जबान चटर पटर करा करत है। बहिनी पूरा मटरवा ई कचर कचर खात चली जात ही, मटरवा में दनवो नाई परा है तब्बो। सोचित बाटे ला अपने छोटकी के लगा फोन लगाई, देखी हमार छोटकी का करत ही, देखी तो लावत ही खाना पानी कि नाई लावत ही, कुछ ना कुछ तो करही का परी। अरे बड़की जिज्जी, ई खटिया मचिया बीचों बीच खेतवा में यहाँ ई डाल के का करत बाटिउ? आय, पूरा मटरवा के फुलवा है जौन ऐसी के मुरझाई जाई। का करी बहिनी, का करी चटकीला बच्ची, ऐसी रखावे के परत बाटे, नहीं जानत नाई हो कि एक एक ठू खतम होई जाई। हाँ बड़की जिज्जी, असा तहार मटर बहुत गजब के लाग बाटे, 5-6 कुंटल मटर तो होइन जाई। बहुत अच्छा है, बहुत बढ़िया फुलान है। यस खेती कबो तोहरे लागत नाई रहा, लागत है खाद वाद खूब जम के बोई है का? अरे बहिनी, असो का है, हर सलिए हमरे फसलिया अच्छा लागत रहा, लेकिन ई हर सलिए ये गउँवा के जौन मेहररुआ दलिदरिनिया ही, और जौन लड़कवे बाटे, नोच नोच खाई लेत रहे, नोच नोच खाई लेत रहे, तब नाई बचत रहा। अब सी संझा सुबेरे ड्यूटी लागत बाटे, केहू या गुदरी नाई छुए पावत है, तब ई मटरिया देखात है, वैसे नाई देखात रहा। हाँ बड़की जिज्जी, बतिया तो सही कहत हियो। ये गाँव के मर्दे मेहरारू जतना बाटे, अगर जान पाइन कि केहू के खेती में अच्छा फसल लाग बाटे ई, तो तुरंत ओका नोच के खाए ले है। आधी आधी रतिया का डांका पर जात बाटे। हाँ? अरे बड़की जिज्जी, तुमसे का बताई हम, का बताई बड़की जिज्जी, असा हमरे परवर और तरुई बोवा रहा, जवन ये गउँवा का मेहररुआ ई, नान्हे नान परवरिया, नान्हे नान तरेवा ई, तूर के उठाए ले गइन, तूर के, बचा नाई है कि हाँ बचा हुआ है। इही सेनी, इही सेनी चटकीला बच्ची, असो हम इही सेनी खटिया लगाए बैठी रही थे, अपन गावा बजावा करित बाटे। असो भतार काटिन के मुँह पर एक दाना जब ना पड़े मटर के तब बात। अबसी हमार सासू अम्मा कहत रही कि दुलहिन असो ई अबसी बाजारी में बेचा जाई, बढ़िया महंगे भाव में यहाँ मंडी में बेचा जाई, मंडी में यहाँ ई सब जने लइके जइहें मटर बेचाए। देखा थी बहिनी, देखा थी, ई मटकी भैंसिया पहिले नाई खेतवा रखावत थी। सोचे ना जाई था एक तसला, एक तसला गुदरी तूरब मटका मही के, और जाइत बाटे ई दाना छौंकब, और परवठा बनाई मटर के दाना के, बहुत नीक लागत है बहिनी, नरम नरम, और पकौड़ियो नीक लागत है। मटर के दाना का ई खूब बढ़िया पीस लियो सिलबट्टा चाहे मिक्सर में, यहाँ धनिया काट डाल दियो, हरियर मिर्चा, जीरा, जितना चीज पकौड़ी में परत है बहिनी, और बढ़िया दूधे के चाय बनाई लियो, और गर्मा गर्म परोसो बहिनी, बड़ा मजा आवत है खात। लेकिन आज तो मटकी पहले बैठे ही हमार मामला चौपट होइ गवा। अच्छा हे चटकीला बहिनी, ई तसला सलाई हिजनिया कहाँ लिहा जात रही हो? अरे बड़की जिज्जी, जानत बाटी चार चार ठो भैंस राखे हन, तब केतना हग्गा थी हुई। पाँच पाँच तसला, छह छह तसला रोज रहत है, तो ले जाई थे खदरवा में, यहाँ गोबरा पाथी थे, का करी, छता दुइये रोजिया में भर जात है, उहे गोबर पाथे गए नहा। और सोचत रहन पुटपुटाहे बाबा के खेतवा में गन्ना छोला जात है, तो वो सोचत रहन गन्ना वन्ना छोला जात रहा, जाइत दुई चार पूरा गेड़ ले आइत। तब चार चार ठो भैंस राखे हन बड़की जिज्जी, बहुत मेहनत परत है। अरे बहिनी, तब चार चार ठो भैंस राखे ही तो समझ लियो 2.5 लाख 3 लाख के संपत बनाए बाटियो। अब मेहनत करबो तब्बे उन्नति पा जाबो, चाहे जे भवा, जे मेहनत करी ते उन्नति पइहाँ जाई। तब नीक है, अपने काम में यहाँ बिजी रहो, वो सबसे अच्छी बात है। बहिनी, दूसरे मुहारब जाओ, उन्हें केहू का बेकार लागी, केहू नीक लागी, कहिया फलनिया आ रही, धमकिया आ रही, यही से हम केहू घरे नहीं जाई पाइत है। अच्छा हे बड़की जिज्जी, ई मोबाइलिया में यहाँ कुछ देखत रही कि गाना वाना सुनत रही हो? नाई बहिनी, मोबाइल में कुछ नाहीं देखत रहेन, ना गाना सुनत रहेन। वैसे भी गाना ना हमें बहुत अच्छा अच्छा आवत बाटे, हम अपने मने में यहाँ गाय लीत है, अब अपने भैया बहिनी लोग के यहाँ सुनाई देत बाटे। हे भैया बहिनी लोग, हमार गाना अच्छा लाग हो तो आप लोग कमेंट में जरूर बतायो। जात रहेन अपने देवरनिया लगा फोन लगावे बहिनी चटकीला, कहेन ना कि तनी ले आवती, खाना वाना दई जाती। पता नहीं का करत ही घरा में यहाँ, दुई दू जनी बाटी, एक जनी नाई ही, दुई दू जनी ही, तब्बो ये दुई जनी के जानी का करा करत ही घरही मा। सुबेरवा काली चाय दुई बूंद पी के निकसन नहा चटकीला, का बताई तुमसे हम, आज भैंसियो देर में लाग रही, दूधो चाहवा नाई पिए पाए नहा। 11 बजत बाटे, आए का 11 बजे भूख नाई लागत है? सुबेरवा 7 बजे चली आई थे, नहीं तो लेहड़वा स्कूलवा जाए लागत है, तो ऐसे नोच नोच अपने स्कूल वाले बस्ता में भर ले जात है मटरवा। अच्छा बड़की जिज्जी, तोहरे दुई दू देवरान बाटी, हमें लागत बाटे ना, दुनो जनी बढ़िया बनाइन खाइन होई, माजिन सैतिन होइहैं, और अपन मोबाइल लेके बिस्तरा में परी होइहैं, का करे के बाटे? तू खाओ चाहे धसो जाओ, हमें तो लागत है भुलाई गई होइहैं। हे बड़की जिज्जी, तोहरे इतना कस के भूख लाग है ना, तो अगर हमरे ऊपर तू भरोसा करत हो तनका भी, तो जाओ तू खनवा खाए आओ, तो लिखम बैठ के तहार मटरवा रखाए दीत है। अरे भाई, गाँव गढ़ी में रहे सबका काम लागत है। आज तू हमार काम करबो तो काल हमहू तो तहार काम कौनो कई दिए, आज हम तहार करी थे, काल हमरो तू कौनो काम कई दियबो। कुछ ना कुछ तो करही के परत है। ओहो चटकीला बच्ची, काहे नहीं भरोसा बाटे? आय? अरे जैसे हमार दक्षिणैया हमार ललकी देवरान हुए, वैसे तुहू हमार देवरान हुआ। ऐसन थोड़ी ना है कि हाँ भरोसा नाई है। बताओ, गाँव गढ़ी के मनई के ऊपर भरोसा ना करब तो का दूसरे गाँव के मनई के भरोसा करबै? गाँव गढ़ी मनई पहले कामे आवत है। ए बड़की जिज्जी, हम आज तक कबो चोरी नाई किहन बाटे। हमें जो कौनो चीज खाए के रही, भले मुंह खोल के मांग लेबै कि बहिनी हो, दीदी हो, अम्मा हो, ई सामनवा हमें दे दियो, हम ई खाए ली। चोरी चमरई करे से कई दिन खाबै, मांगे से 100 दिन खाए लेब, लेकिन चोरी चमरई सिर्फ एक दिन ही चल पाई। तो यही से महतारी हम चोरी नाई करी थे। अब वैसे भी बड़की जिज्जी तुहैं पता है, हमरे घरे बरहो मास दूध दही के कमी नाई। बूढ़ा हमार बरहो मास केन कबार करेन रहत बाटी, बर बाजारी से सरसौदा हमार बुढ़ऊ लईन आवत है। हमरे घरे कौनो चीज की कमी नाई है। अगर तुहैं भरोसा हुए हमरे ऊपर तो जाओ तू खनवा खाए आओ, हम तहार मटरिया यहीं रखाए दीत है। अब हे बड़की जिज्जी, वा वैसी बरसिनिया बोए हैं, तो हम बरसिनियो काट लेबै, और तू जाओ अपन खनवो खाए आओ, तहार मटरवो रखाए जाई, हमार बरसिनियो काट जाई, एक पंथ दुई काज भी हो जाई। ठीक है चटकीला बच्ची, ठीक है, हम जाइत बाटे। आओ तनी हमार ध्यान से नी मटरवा के खेतिया रखायो। आए, तोहरे भरोसे छोड़े जाइत है बहिनी, नहीं हम जाइत वाइत ना, हम जाइत खाना खाए के आइत बाटे, देखे नुकसान ना हुए। आ तनी छगड़ी वगड़ी देखा करे, छगड़ी वगड़ी भतार काटी लाए के छोड़ दी, आओ छगड़िया गप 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 खात ही। अच्छा ठीक बाटे, हम जाइत बाटे, अब अइबै। खटिवा वैसी खड़ियाई दी, नहीं तो बहिनी खटिवा जो खड़ा न रही तो मटरिया कैसी फुलवा सब मिरुक जाई। हाँ हाँ बड़की जिज्जी जाओ। देखी बहिनी, हमार काम होइगा। मोटका भैंसिया हमरे ऊपर विश्वास कइके गई ही। हमार बूढ़ा कहिन ना कि बनवारी के खेतवा में यहाँ मटर बहुत फरा बाटे। अब बहिनी बजरिया में जाना थियू, 200 रुपया किलो मटर बाटे, तो इतना महंगा के खाई पाई? जाइत बाटे अब एक तसला मटर तूरी थे कसकाए, और लइका एक दुई तीन। जाइत है एक तसला मटर कसके तूरब, ऊपर से नी बरसीन धइली अब थोड़े कन। कहूँ मोटका हमार तसलवा देखे जइहैं कि का तूरिन का नाई तूरिन बाटे, जान पइबे ना करिहैं। तब ही से नी जाइत है तूर तूर धइ लेबे तो 5 बीघा खेत है बहिनी, कम नाई है मटर का। मोटकी के कम से कम ही 100 बीघा खेत होई। बहुत धनवंती ही मोटकी, लेकिन कंजूस नंबर 1 ही। जाइत है बहिनी, जल्दी जल्दी मटर तूरब। अब खूब दुधवा के चाय बनाई तो बढ़िया सोन सोन दूधिया का। आप लोग सोन सोन दूधिया के चाय पिए ही कि नहीं, कमेंट में जरूर बतायो। काहे कि बहिनी गाँव में यहाँ ही दुधाड़ में यहाँ दूध धिकवा जात है तो दूध सोन सोन हो जात है। अब बहिनी बढ़िया ही मटर का पकौड़ी बढ़िया पीस के, अब कुरुर कुरुर मटर का पकौड़ी और सुरुर सुरुर दूधिया का चाय जब बहिनी पी लियो ना, तो ई 5 स्टार होटल का जौन भोजन रहत है, उहो फेल, इतना गजब लागत बाटे। आहा। लाओ हाली हाल, लाओ हाली हाल, फटाफट, फटाफट लाओ हाली हाल मटरवा तूर के धइली, एक तसला मटर होई जाई, तब आनंद आई खात। अरे बप्पा रे बप्पा, ई तो बड़की अम्मा के खेतवा में यहाँ चटकीला काकी हुए मटर चोरावत बाटी। आज बड़की अम्मा जानो रखावे नाई आई ही का मटरवा के खेतवा? हमें तो वैसे लागत बाटे। जाइत है ही लागे बड़की अम्मा का बताए दीत है कि चटकीला काकी बड़की अम्मा लाल लाल तसला लिहा और मटर भिड़ी तूरत बाटी। जाइत है नहीं तो पूरा साफ कइ देहे साफ। हे छोटकी, छोटकी, खाना ले आओ, खाई ली। 12 बज गवा नानी लोगे, पता नहीं का करत ही घरही में यहाँ। खेते खरियाने से आवो ही तो मजाल नहीं है कि हाँ, एक लोटा पानी दे दियो, नहीं एक बूंद चाय दे दियो, घरही घुसरी रहत हियो। ए, हे बड़की दुलहिन, मटरवा फुलान उलान है खेतवा में यहाँ कि मुरझान बाटे? अरे सासू अम्मा, असो आपन मटर के खेती इतना गजब है, इतना गजब है ना कि तुमसे हम का बताई। इतना गनन मनन फुलान है, मह पपटाई पपटा, अब आधा खेतवा तो मटरवा से नी दनाई गा है। इहे 10 रोज बाद जितना पोढ़ पोढ़ मटर बाटे, सब तूर के और मंडी पहुँचाई दिया जाई। अब से अच्छा खेती होइगा है मटर के, बढ़िया दाम में बिकाई जाई। अरे दुलहिन, बेचा जाई तो बतिया सही बाटे, लेकिन हमार बात सुनो, कहियो तू लाओ एक तसला, और अपने बिटियन खिया पहुँचाई दी, चंपा बसंती खिया, और दुई दुई झोरा, और ले आओ पकौड़ी अकौड़ी बनाए खाइ लिया जाए, दाल भरी पीठा, फरा बनाए खाइ लिया जाए, मटर के दाल बनाए खाइ लिया जाए, और अब सीना हरियर मटर कई बढ़िया से मेथौरी छोड़ दियो, बहुत सब्जी नीक लागत बाटे वाकई, बहुत सुंदर सब्जी बनत है आय दुलहिन, बड़ा गजब रसीलादार सब्जी बनत है। हे दुलहिन, अब घर का परिवार जब खाए ना पावे तो खेती करे कवन फायदा? रुपया पैसा है दुलहिन, यहलंग आई वहलंग चला जाई, और पेटे जवन खाई लेबो ना, मन का शांति मिल जाई, मन का शांति। तो लाओ पहिले घरे बनाओ खाओ, ओकरे बाद में बाजार बाजार बेचा जाई। हाँ सासू अम्मा, सही कहत बाटियो, पहिले अपने सब जनी खाई पी लिया जाई, ओकरे बाद ही में यहाँ बेचा बिकना जाई, देखा जाई जवन होई तवन। बड़की जीजी, हेलो, हेलो, पहिले गरमा गरम ब्रेड पकौड़ा खाओ, ओकरे बाद ही में यहाँ खाना खायो। अरे छोटकी, आज ब्रेड पकौड़ा बनाई डारी है, तब तो लागत है लेट होइगा खनवा बनावे में यहाँ। ब्रेडवा के लावा रहा? बड़की दुलहिन, हम ही गए ना तोरो बजरिया से लेके आए ना, तब आज हम कहेन छोटकी दुलहिन का कि दुलहिनो ब्रेड पकौड़ा बनाई डारो और सबे खाई लिया जाए। रोजे रोजे ठंडी में यहाँ बनाओ कौनो ना कौनो चीज तो अच्छा लागत है खाए में। चलो नीक है सासू अम्मा, वैसे भी ठंडी में ना पकौड़ी भा, ब्रेड पकौड़ी भा, पूरी भा, पराठा भा, सब चीज अच्छा लागत है खाए में यहाँ। और वैसे भी ढेर कुल लिहाजा खाई जाबे, भुखान हन। नम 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 नम। बड़ा कुरकुर लागत है। नम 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 नम। हे बड़की जीजी हे, अरे एक एक ठू उठाए के खाओ, पूरा प्लेटवा में यहाँ मुँह लगाए बाटियो, ओमन तहरा हिस्सा है और केहू ना ली, अकेले अकेले खाओ, मजे मजे, ने अटक जाई दादा, तहाँ दिक्कत होई जाई। अरे छोटका, तुहे का पता बाटे, दुपहरे का 1 बज गवा है, अतना कस के भूख लाग है, ये जरा का गप से एक बार प्लेटवा पूरा नाई लेती आ मैं यहाँ, लेकिन का करी, कुचक पर जात बाटे, हैं, अतना फेवरेट हमार ब्रेड पकौड़ा, अब हम धीरे धीरे खाई। नम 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 नम। हाँ दुलहिन, खाई लियो, फिर खेतवा जाए के बाटे। ना अभी जानत ही 1 बजत बाटे, लड़कन के 2 बजे छुट्टी होई तो पूरा गुदरिया नोच डरी है। अरे हो बड़की अम्मा, बड़की अम्मा। कलुआ का गोहरावा करत है, जब देखो नास कटे का, तब बड़की अम्मा, बड़की अम्मा। ना बड़की अम्मा खाए दिए, ना पिए दिए। अपना तो पिया ले ली सी 10 ठो पकौड़ी, ब्रेड और चल दी सी घूमे टहराए। अरे बड़की अम्मा, ब्रेड पकौड़ा कम खाओ कम। अरे दादा रे दादा, चटकीला काकी पूरा मटरवा नोचे जात बाटी, जैसे कि साँड़ बहेला घसर घसर नोचत ही। अब्बे हम देख के आयन बाटे, जल्दी चलो बड़की अम्मा, जल्दी से। का कहा तो कल्लू? चटकिलिया मटरवा के तूरे डालत ही सब? चटकिलिया तो खेतवा में रही, तब के नोचत बाटे? ओहो, बड़की अम्मा सुन नाई पाई, चटकीले काकी हुआई। पूरा ही लाल लाल तसला लिहा बाटी, और पूरा मटरवा मटर भरे बाटी। जल्दी से चलो, चलो जल्दी से, नी नाई सारा मटरवा अपन बिलाई जाई, बिलाए बड़की अम्मा। जल्दी जल्दी चलो महतारी। अरे तू उनके भरोसे छोड़ के आए रहा चटकीला काकी के, जानत नाई ही हुआई। अरे उनके भुराहे बाबा पर के सारा नेबुआ तूर लई गई ना, मास्टर पर के सब नेबुआ तूर लई गई, लथियारू पर के चटकिलिया सब तूर लई गई। अतना चट्टिन, अतना चट्टिन बाटी, और सुरजा पर के अमरुतवा रहा, एक दिन देखे नहीं, एक बोरा अमरूद तूर लेके गई बाटे। आय, और उनके भरोसे तू अपन पूरा मटर के खेती छोड़ आई है। अरे वो तो मौका देख के चौका मार दिया थी चटकिलिया। चटकिलिया का तू नाई जानत हियो बड़की अम्मा, और हमरे सब खेला कूदा करी थे, हम सब जानी थे कि के केतरे पानी में बाटे। जल्दी से चलो ना, अब्बे सब नोच घसुअट दी। अरे मोरी मैया, मोरे बप्पा, आज के जुग जमाना देखो, जेकरे ऊपर भरोसा करो तेई मूड़ काट लियत बाटे। आय, उन्हें हम कहन बहिनी देखा करे, अब्बे हम आइत बाटे। अब वही भतार काटा वही, अब हमरे खेतवा चोरी करे कुन है रहा। आय, कहत रही अगर भरोसा करत हो बड़की जिज्जी तो हमरे ऊपर कह के जाओ तू खाए आओ। अबे हम पूरा खाई नाई भए न हुआ हुआ हमार सपारे दिया थी कुल चीज के अनका बार हमार। हरामजादा नहीं के उनके आज हम अखिए फोड़ दिया भाई। आज उन्हें हम छोड़ब नहीं। ले आओ कलुआ टेंगारी, आज ओके हम बोटिन बोटी काट डारब आज हम। जिंदगी में यहाँ कब्बो वो चोरी करी है ना। जब अखिए ना रही तो कैसे वो चोरी करी है? भतार काटो का काली माई उठाए लेके चली जाए, उनका आँख फूट बह जाए। जौने हाथे से नितूरत बाटी हमार मटर, उनके हाथे में लकवा मार दिया, उन्हें कोड़ संग पकड़ लिया। भतारा काटो का यहाँ चल अब्बे बताई थे हम। अरे बड़की जीजी, जल्दी से जाओ, नहीं हमरे सब जनी जितना मेहनतिया खेतवा में करा गा है ना, कुछ ना मिली, कुछ ना मिली। और जौन तू कहत रही हुई, काने में का झुमकी खरीदब, सारा सपना धरा का धरा रह जाई। जल्दी जाओ बड़की जीजी, कितना भर्ती लगावा गए बाटे, कितना दवाई मारा गए, तब ऐसन खेती में फसल लाग है। अरे बड़की अम्मा, अब यहो कहत रही कि मेथौरी छोड़ब, पकौड़ी बनाइब, दलभरी बनाइब, कुल कहत रही। जल्दी से चलो बड़की अम्मा, जल्दी से। चल दुल्हनिया, चल, आज हमहू चली तो बाटे। चल ललकी, चल तहू, ललकी के बुलाओ। आ तहू चले दखिनैया, तहू चले मटकी। आज उन्हें भतरा काटा का ऐसन मार मारा जाई, ऐसन मार मारा जाई ना, जिंदगी में यहाँ चोरी करब छोड़ दे है। आज उनका हम ही मटर जौन चोरी करके जात ही फुलौरी पकौड़ी छाने पूरी दलभरी, तौन आज उनका हम ऐसन दलभरी खवाए, जिंदगी में हमरे खेते में पाँव न धरी है। मोटका हमरे ऊपर विश्वास कइके गई ना, विश्वास। वह का सोचा थी, आज के जमाने मइहाँ केहू फ्री मइहाँ केहू काम कइ दियत बाटे? अरे हमार बहुत फायदा रहा, बहुत फायदा। तब हम ई मोटका के खेते मइहाँ आयन नहा। आय, चार तसला भर भर के लइ गएन, तूर तूर धयायन है। ई पचवा तसला है, लइ जाबे बहिनी, झुरवाए के धई दियाबे और बढ़िया से नी एक महीना खाबे। ऐसे भी फ्रिज है हमरे, फ्रिज में ऐसे भी न सड़ी गली। आज हमार बूढ़ा बहुत खुश होइहैं। कहिए से नाई बूढ़ा हमार कहा रही, दुलहिन, तनी हरियर मटर का ई पराठा बनौती तो खावा जात, और नरम नरम बढ़िया हरियर हरियर। आज हमार बूढ़ा खुश होइ जइहैं। बहिनी, 3 दिन गयन बजारी, 200 रुपया किलो मटर सोचेन, लेकिन लिए के हिम्मत नाई परा। कही 200 रुपया किलो दुकनिया वाला, दांत हमार खट्टा होइ गवा। बस यह अतना पाँच तसला होइ गवा, अब जाइत बाटे। काल आइब तो काल लइ जाबे तूर के, आउ तो अपने नंदियन खिया पहुँचाई दिया बाए। अब हे बहिनी, आप सब लोग का तो पता है ना, मटर का निमुआना, अरे वाह, मटन फेल मटन, मटर का निमुआना जो खाबो तो आ चुटुक के बना, बढ़िया मसाला पीस के, हरियर धनिया, टमाटर, लहसुन, प्याज, अदरक और गरम मसाला छोड़ दिया बहिनी, तब का बतावे, मजा आ जात है। रोटी हुए चाहे भात हुए चाहे पूड़ी हुए, आहा हा, आनंद आ जात है हमें तो खाए में। आज मजे का पकौड़ी बनाइब, अब मजा कहिए हम सास पतुआ खाबे, लड़के खइहैं। अब ऐसा भी बहिनी आज है राम बियाह और त्योहार है, और बढ़िया राम जी का याद कई के बढ़िया अच्छा अच्छा भोजन बनाइब और खाबे। तो भैया बहिनी लोग, आप सब लोग का राम विवाह का ढेर सारी शुभकामनाएं। तो दोस्तों, आप लोग कौन कौन से मेरे दोस्त अयोध्या गए हैं, कमेंट में जरूर बताएं। मेरे प्यारे प्यारे दोस्तों, हम लोग तो नहीं जा पाए हैं, परेशानी चल रहा है इस समय। तो दोस्तों, कभी जाएंगे तो हम आप सभी को अयोध्या का दर्शन जरूर कराएंगे। हे बड़की जिज्जी हे, ई टेंगरिया से नी ना, एके अँखिया दिदवा फोड़ दियो। बस जिंदगी मइहाँ केहू के खेते में मटर चोरावे लायक ना रहि जाएंगे भतार काटो। हाँ, लाग खेती हमरे सबका सुलगाए दिए थी, सुलगाए, जैसे इनके बाप बुए बैठाए गए रहा हुए। अरे दुलहिया मार, मार दुलहिया मार, एका भतारा काटी का, ए बड़की दुलहिन, ये मारिन हमार खेतवा भर सपार के धई दीन, बताओ ले हाल, एक तसला मइहाँ कम से कम 20 किलो आवत होई, आय, मटर, अब ये मारिन ही चार चार तसला ले ले गई ही हो। मोटका भैंसिया हमरे ऊपर विश्वास कइके गई ना, जैसे उनके हाथी घस शरीरिया बाटे, वैसे उनके मोट कई दिमकियो बाटे, दिमकियो। अब मजा आई। रुकी रहो, रुकी रहो चटकीला भतार काटा, तू पड़ुआसिन हुआ, हैं? हमरे खेती में आग लगाए दिया तब आटियो, हैं? मटर के चक्कर में यहाँ ही आज पड़ुआसिन का आँख फूटी, जरूर फूटी, जरूर। हे बड़की जिज्जी हे, कि तो मटरवा जात ही लेके वका जाए दियो, कुछ ना बोलाओ। का रे छोटकी पगलान वगलान बाटी, वका ऐसे कैसे जाए दी? देखत ना आइयो रखाव रखाव, यही मइहाँ हमारी पेट सुखाए गा बाटे। और हमरे मटर चोरी कर लीन हमरे खेते का। हे बड़की अम्मा हे, चटकीला काकी कहिया लै जाए दियो। अब चटकीला काकी लै जाए परोठा बनावे ना, बस चलो घर भर, घर भर लपटिया के खाई लिया जाए। हमार सबके मटर वापस हो जाए वापस। और चटकीला कुछ ना पावे जब, तब बात। का कहत हो करठऊ, का कहत बाटे? ओहो, बड़की अम्मा सही तो कहित बाटे। चटकीला काकी का लै जाए दियो, जवन जवन बनइहे मटर के बैठ के सब जनी खाई लिहियो। ओकरे बादी मइहाँ ई जब ये कुछ न पावे और जो कुछ बोलिहे ई तो कह दियो हमरे खेतवा में के तो चोराए लेके आई रहा, तो ई हमारा ही भवा। हाँ कल्लू, बतिया तो सही बाटे, बना बनावा मिलियो जाई और तेलवा मसाला न लागी और हमरे सब जनी पहुँचा जाई और सब सफा चट कई दिया जाई। बतिया तो तहार सही है। हाँ बड़की जिज्जी सही कहत बाटियो। आए, बना बना हमें सबका पूरी पकौड़ी सब मिल जाई। और ये सबक सीख जाई है कि हाँ, दूसरे के खेते में चोराए के का मतलब हुआ था। हाँ बड़की छोटकी मझली सही कहत बाटियो, सही कहत, चारों जनी गरगराए के पहुँच जावा जाई। जब ये भतार काटव ना खाए पाए पकौड़ी तब बात। आए, ऐसे कैसे ये मटर के पूरी पकौड़ी खाई ले है? दादा, हमार पतुआ यही में रखावत रखावत यही कुल के कुल करम हुअन जात बाटे। अब जे नाई ते, जे नाई ते मारे बाटे। आए, भतार काटव नहीं कहे, यस दीदम डर नाई है कि अब्बे केहू देख ली, तब का कही? बतिया तो सही बाटे सासू अम्मा, एक काम करो, चलो घरे तब, आए, जैसे ये ले चले, निकवाला ये कुल करे, तैसे पहुँच जावा जाए गरगराई के, ओकरे बाद जवन होई तवन देखा जाई। चलो, अब बहुत होइगा, बहुत चराइन। अब लै चली आराम से निकवाली हरियर हरियर मोती घद्दाना गुदरी काई। अब मजा आए जाई, मजा खाए मइहाँ हो। जानत ही मोटका कि मटर हमार रखावत बाटी चटकीला, लेकिन नाही, पड़ोसी के साथ हमेशा, हमेशा होशियारी के साथ काम करे के चाही। और लालच बुरी बला हुआ था, तो ज्यादा ना तूरा बहिनी, बस होइगा हमरे मतलब भर। ई हमार पतुआ ई जो खेते चली जाई गोबर पाथे, तो वकै पूरा दिन बीत जात बाटे। के जानी का करा करत थी भतार काटव। ई से रिसिये लागत बाटे। कब से भूख लागे, सोचित है अब आवे खाई, अब आवे खाई, लेकिन ये अउतै नाई ही, के जानी कहाँ धस गई ही। अरे दुलहिन, तू खेते गई रहा गोबर पाथे कि बजारी सुबेरे सुबेरे चली गई रहा? आय, ई कहाँ गई रहा दुलहिन तू सुबेरे सुबेरे? ओहो सासू अम्मा, तू तो हमेशा हड़बड़ाइन जात बाटे हो। बजारी नाई गए रहन, खेतवा गए रहन, खेतवा। तो एक पंथ दुई काज कइके आयन बाटे। और तू सासू अम्मा कब से कहत रही, दुलहिन निमोना खाए के मन करत है, दुलहिन पकौड़ी खाए के मन करत है, दुलहिन दल भरी पूड़ी खाए के मन करत है हरियर मटर का। तो सासू अम्मा हो, फ्री मा काम होइगा, फ्री मइहाँ। अहे सासू अम्मा, एक दिन नाई, जहुलिक मटर का सीजन रही तहुलिक, रोज जीव कहे रोज लइ ले आओ खाओ, रोज निमोना छौंक के खाओ, दाना छौंक के खाओ, निमोना सब्जी बनाओ, पकौड़ी बनाओ, फुलौरी बनाओ, जवन मन हुए तवन बनाए बनाए खाओ। अरे दुलहिन, ई कैसन बात करत बाटिउ? फ्री का रोज कहाँ मिल जाई? तहार दादा 12 बीघा हियाँ बोई गए बाटे कि फ्री मा तूर तूर लइहें हमार बिटिया रानी? हाँ, कैसन बात करत हिउ? ओहो सासू अम्मा, चाहे जहाँ के बतिया घुमाए फिराए कही, तू हमरे बाप दादा ले चढ़िन जात हिउ। मानी थे हमार बाप दादा नाई दियत बाटे, लेकिन हम तो चाहे जहाँ से लाई के तुहें खवाइत बाटे, तुहें कौनो दिक्कत परेशानी तो नाई होए दीत है ना सासू अम्मा? हे सासू अम्मा, जानिउ नाई, अरे जैसे मोटकी ललकी दखिनैया बाटी, बढ़िया चटर मटर, हरियर फरियर, वैसे उनके कुल के खेतवा के मटरवो वैसे मोट मोट दाना के मोट मोट गुदरी बाटे। सासू अम्मा, मजा आइगा तूरत मा, एक दर से लाग है, यस गनन मनन फुलान बाटे, मारे गुदरी के, मारे गुदरी के लसा है। बनवारी खेते के दुलहिन तू लाई है। अरे दादा, नाई जानत बाटी दुलहिन तू, मोटकी बड़ी खतरनाक ही, जब ओकरे काने भनक पड़ेगा दुलहिनिया, तब ई मटर पंछा होइ जाई पंछा, हमरे सबके जीव के काल होइ जाई रे दादा, रे दादा। मटर जीव के काल ना बनवायो दुलहिन। चलो दुलहिन, अब लाइन आई बाटे, तो बढ़िया ही लाओ, लाओ मटरिया हम निकोल दी, अब चाहे तू ही निकोल के बढ़िया पीस डार, अब निमोना बना खूब चुटुक के, अब थोड़े ना पीस के बरिया छान और चाय बनाओ, और संझा जूने यही मटर का ई दल भरी पूड़ी बनाए, बड़ा सोन सोन नीक लागत है खात मइहाँ। आई दुलहिनिया। हे दुलहिन, हे दुलहिन, देर ना करो, मटरवा देख लिहा नहीं ना, तब से हमरे मुँहा मा पानी आवत है, पानी। ले आओ फटाफट तो, ले आओ फटाफट चूल्हा चौका धई के, और ले चलो रसोइया मा बनाओ। हाँ, हाँ, सासू अम्मा काहे नाई, काहे तू टेंशन लिया थियो? अब्बे हम अपने सासू अम्मा का गरमा गरम पकौड़ी खवाई थे बनाई के। भर देहला पेट राजा बोलिया सुनाई के, भर देहला पेट राजा बोलिया सुनाई के, चली जाबै नैहर राजा बीरना बोलाई के, चली जाबै नैहर राजा बीरना बोलाई के। भर देहला पेट राजा बोलिया सुनाई के, चली जाबै राजा नैहर बीरना बोलाई के, चली जाबै नैहर राजा बीरना बोलाई के। अरे तू ई हरदम नैहरवे जाए के सोचत बाटिउ, लाओ खाई, हमरे भूख लाग बाटे, अतना नीक के महर महर महकत बाटे, भतार काटो नाई दियत ही कि खाई ली हम बढ़िया मटर के पूड़ी अउ पकौड़ी। हो सासू अम्मा, हमही तुही का खाए खाए तब कवन टेंशन बाटे? तिसरैया तो केहू आवे वाला नाई है कि हाँ तिसरैया आवे वाला होए, हिस्सा लगावे के परी। लाओ खाई लिया जाए दुनो जनी बांट बांट के, कवन टेंशन? हाँ नानी, तू जानत हिउ, अब केहू टपक परी तब भी उतने में हिस्सा लगावे के परी। हमसे रहाइश नाई हुआ त बाटे, जानत हिउ ना हमें मटर वाला पूड़ी केतना पसंद बाटे, तो हमें दियो, हम मटर के पूड़ी हाली से खाई। अरे केहू घरम ही हो बहिनी, कहाँ गई सब जनी हो? अरे बाप रे बाप, ई के आई गवा? देखियो, देखियो, कहत रहन केहू न केहू टपक परी, वैसे कमरा और हिस्सा लगावे के परी। आय, तुहे कही थे तब बहिने से कि ला हमें दे, हमें दे खाई। ओहो सासू अम्मा, ऐसे कैसे हिस्सा लगाई दिया भाई? जब हमरे हिस्सा भर है, हम केहू का हिस्सा उसा ना दिया भाई, भाई। हम ही का खाई भरे के बाटे, अब हम अपने खाबै, चाहे केहू का नीक लागे, चाहे लागे बेकार। अरे चटकीला बहिनी, बड़ा महकत बाटे, महर महर महकत है। अब केतना अच्छा लागत है। आहा हा हा, लागत है आज पकौड़ी खाए को मिलिन जाई। ओहो चटकीला बच्ची, कौने चीज का पकौड़ी छाने बहाए दियत बाटियो? आय, का लाई रहा, कौने चीज का, हमें बताई दियो, हमहू खाई ली। कैसे बताई बहिनी, इन्हीं खेते का मटर, आ ये लोग आके फाट परिन। का कही, कैसे बताई, हमरे त कुछ समझे में नाहीं आवत बाटे। अरे मोरी मैया रे बप्पा रे बप्पा। का हो ढकेलू का अम्मा, अकेले अकेले दुलहिन से नी पकौड़ी पूड़ी बनवाए बनवाए खाए लिया थियो। हमरे सब जनी आयन बाटे, पूछता नाहीं कि पूछ लियाई। अरे बहिनी, हम देखी नाहीं पायन बाटे। आओ बहिनी, तोरे सब जनी खाई लियो जौन अटे बटे, और का कही। हे काकी हे, हम ही सब का बेकार हन का? हमार बूढ़ा नीक ही, हम ही तीनों देवरान जेठान का चाही पकौड़ी। हमहू सबका पकौड़ी नीक लागत है ठंडी मइहाँ। जौन लाओ अटे बटे चटनियो बाटे हमरे सबके मन पसंद का। हरियर हरियर धनिया का चटनी, इमली की चटनी, बहुत नीक नीक चटकीला बनाए ही हो। का हो चटकीला देवरानी, खाना वाना ऐसा ही बहुत चटकदार बनत है तोहरे खिया। ला सासू अम्मा बैठा जाए, अब परोस परोस दिए, पकौड़ी दिए और चाहे पूड़ी दिए, कौन चीज पहले खाबो? दुलहिनिया, हम तो कही थे ना, ला पहले पुड़िया खाई लिया जाए, पुड़िया ज्यादा अच्छा रही। हाँ, हाँ, सही कहा थी बड़की जीजी सासू अम्मा, ला पुड़िया बैठ के खावा जाए। ला बैठो, परसा हो चटकीला। अरे चटकीला दुलहिन, अपने बूढ़ा के दियो बहिनी, हम ई सबका परोस दियो, इन्हों सबका दियो खाए। अच्छा है बहिनी, तोहरे सब जनी खाओ, लेबै, तोहरे सब टेंशन न लियो, खा तोहरे सब जनी। ये भतार काटो कैसे हमरे खेते का मटर तुरवाई के और लाई ही, बढ़िया मटरे के सब्जी, मटरे के पूड़ी, मटरे के पकौड़ी बनवाए बनवाए खात बाटी। ये जरा कहते दुनो चुरकिया पकड़ के और झलुआ झुल्ली झलुआ अपने पतोहियन का कहि दी, चुरकहा नहीं के। का बताई बहिनी, ये सब जनी आए के फाट परी ना, हमार तो दिमाग खराब होइगा, दिमाग। जैसे अपना चोरकट्टिन रही बहिनी, वैसे पतोहियो का चोरकट्टिन बनाए दीस। असिल चोरकट्टिन रही ये, चोरकट्टी में तनको कमती नाई रहा। खाओ रे दुल्हनिया, खाओ, काहे बैठी बाटियो? हाली हाल खाई लियो गरमा गरम। गरम गरम रही तो और नीक लागी, चार पूरी और खाई जाई। हाय रे मोरी मैया, कैसन कुल खात बाटी, मुँह में पलेटवा लगाए लगाए, अक्का ठू ना बची। अरे दादा रे दादा, मोरी मैया, सब्जिया उतना नीक के बनाए रहे रे बप्पा रे बप्पा। दादा, सब सफा चटकई गई। इहे कराही में का एक पूरी बचा, दियत चली गई, चापत चली गई। आय, ये सब जनी जैसे घक्खिन नहीं घक्खिन, अक्का ठू चीखे के नाई मिला सास पतुआ कहिया कि हाँ चीखे के पाई जाई। ये दुल्हनिया, हमरे सब जनी तो सब खाई गवा गए। अब ये तो दादा कुछ पइबे नाई किहिन। अरे मोरी मैया रे, अब का होई? अरे चटकीला दुल्हन जानो रिसियाई हुई। चला दुल्हन, पेट तो भर गवा, अब चलो आराम करा जाए। ई बनाए लेहे कहिया और ये सब जनी खाई लेहे और का। बड़ा नीक पकौड़ी बना रहा। चली थे दुल्हन, आई तोहरे सब जनी। हाँ, डेकार आवत बाटे। चल ले, चल ललकी दखिनैया, चल, बहुत पेट भर के खावा गए। अच्छा चटकीला बच्ची, चली थे, फिर कहियो आइबे खाई जाबे। चली थे हो बूढ़ा, चली थे चटकीला बहिनी। आओ, का नाम बाटे? फिर मिला जाई, कहियो बनाई तो फिर बुलाई लिहियो। तोहरे हथवा के ना बहुत अच्छा लागत है खात। देखत ही दुल्हन, देखत बाटियो, आय, उन्हीं के खेते क चोराइ लेके आई मटर, इतना मेहनत से बनाई, सास पतोह के मुँह पर तनको परबो नाई कीन, चुरखुना मुरखुना की पर जाए, आय। का करी सासू अम्मा, बनावत बनावत यही मइहाँ ई कुल करम होई गवा, तनको चटहुक नाई पायन। आय, ये तीनों देवरान जेठान और बूढ़ा आई चाप गई कुल चाप। हाँ, ये जरा कहत रहे करहिया के तला उठाई के और सबके ऊपर भक्क से बहाई दी, बस झसत चली जाए। गयन एक एक मटर तूरत तूरत ही मंझराई गयन। आय, आ इतना बढ़िया से पीसन, सिल पे पीसत पीसत उरी मइहाँ घट्ठा परि गवा, लेकिन एक्का पकौड़ी, एक्का पूरी चाटक नाई पायन। हाँ? त हमहू चूके वाली नाई हन। एक तसला के बजाय आज 10 तसला, 20 तसला मटर तूरब, जब इनका खेत सफा होई जाए। हमरे मेहनत पर पानी ये फेरी नी, त ये सब जनी जौन खेते में मेहनत कइके फसल उपजाइन बाटे ना, सब हमहू मेहनत पर पानी फेर दियब इनके सबके। फिर जाब हम मटर चोराए लेके अइबै। औ भतार काटो, काल हमरे खेते में अइहैं, तब तुहैं हम बताई। आज त पूरी हमरे सब खाएन है ना, काल तुहैं पूरी के बजाय, पकौड़ी के बजाय तुहैं लात घूसा पइबो, लात घूसा, तरा जाने रहियो। आई ना हमरे खेते के पूरी बनाए बनाए खात रही, पकौड़ी बनाए बनाए खात रही। अरे पूरी पकौड़ी खाए के शौक है तो जे बोई लिया करे तब पूरी पकौड़ी खावा करे, बड़ा मेहनत लागत है, वैसे नाई होई जात है। दूसरे दिन, आज रात भर सोए नाई पाएन है, जहली हम सोचन कि मटर के पूरी खाई ना ली, पकौड़ी खाई ना ली। आय, ये भतार काटो, ये ई एकदम से नी हमार जीना दुश्वार करे ही जीना। आय, जैसे हमें कुछ खाही के ना चाही। आज आओ तब तुहैं सबका हम बताई, बहुत बहुत हमार पकौड़ी खाई रहा, पूरी खाई रहा ना। आज जाई था बड़की टोकरी भर के मटर लेके जाई था, देखी थे तू का कइ लिया बाओ। चलो सारा काम होइगा बाटे, कल यहाँ बड़की जिज्जी रखाई ना, आज हम रखाई थे। अब थोड़े देर बाद बड़की जिज्जी अइहैं। आय रे मोरी मैया, रे हमार बपई, ई तमाशा देखो, ये भतार काटो कलियो लइ गई ना, आज फिर ये पहुँची बाटी हमरे खेते मइहाँ। आय, ये तो रोज के मन पर का पाए ही हो, जैसे इनका बाप बोए बैठाई गए रहा। आय, कैसन चोरी ये करत बाटी? आज तो पक्का, पक्का तीन चार टोकरी भर के लइ जाबै, तब इन्हें सबका पता चली। भतार काटा देखा कैसन तूरत बाटी, मोती घच्छीमी हमार। आय, आज की तो रही बांस, की तो जाई बांस। आज तुहैं मार मार के, मार मार के न तूर दिहन, जिंदगी मइहाँ कबो न चोरी करे लायक न रहि जाबो। चाहे लौकी फरा रहे, चाहे कोहड़ा फरा रहे, चाहे जवन चीज रहे, ये भतार काटिन पहुँची रहा थी हो लबर लबर करे। आय, इनका सबका ई जरूरत होई जात बाटे। अरे मोरी मैया रे बप्पा रे बप्पा रे दादा, कहिया तू डारिस रे मोरी अम्मा रे दादा रे दादा। भतार काटा नहीं के मन पर का पाए बाटियो, हाँ? तू का सोचा थी? रोजे रोज चोरा लेके जाबे, केउ कुछ बोली ना, हाँ? रुक जाओ, जीवन मा ना कबो चोरी करे लायक न रहि जाबो। कही तो हट जाओ भतार काटा, गोरहर को हमरे ऊपर आसेनी, नहीं तहरो इज्जतिया पानी में कइ दिया, पानी में। आय, भतार काटा नहीं के तू हमारी इज्जतिया पानी में करबो, मन पर का पाए ही, मन पर का, ऐसे हुए भल बनाए ही दूसरे के खेते मइहाँ पहुँच जाओ और नोच घसुअट के धई दियो। आय, ऐसे मटर चोरावत ही, मटर चोराए चोराए मारिन हमार खेत सफा कइ दिहिन। एक दिन चोराइन त हमरे गयन जान पाएन त पूरा पकौड़ी पूरी खाए आएन, वही से तोहरे जलन बाटे जलन। कहा तहा पूरा खेतवा हम लेके चली जाबे, तू का करबो? पूरा खेते के मटर तू ले जाबे, हाँ? तू ही ये खुशियार बाटियो, हाँ? तू पड़वसन हो त एकर मतलब सब कुछ मांग मांग ले जाम, तोरे खेतवा में से ना ले जाए सकी थे। तब आज तू पड़वसन ही ना, त पड़वसन पड़वसन ही रहि जाबो। मटर के चक्कर में तोहर आँख दीदा सब फोड़ दियब, न देख पइबो, जवन चोरी कर पाइबो। रुकी रहा भतार काटा नहीं कइ। अरे मोरी मैया रे, हमार अँखिया फोर डारिस ई ललकी भतार काटी, टंगरिया से काट डारिस। अरे दादा, यो दादा, बचा लियो। बोल भतार काटी बोल, आज के बाद चोरी करबो कि तो चोरी करब छोड़िन देबो तू? भतारा काटो नहीं का, चोरी करत बाटी तू। जतना तहार मन बढ़ा बाटे, तहार पकड़ टंगरिया नोच बहाई दियब। अतना जाने रहियो। मटर चोरी करत ही, मटर ये भतार काटाओ। अरे ललकी, ई का कइ डारिस? अरे मोरी मैया रे दादा रे दादा, चटकिलिया के अँखिया फोर डारी तू। बस बड़की जीजी, अबहीं एक्कै अँखिया फोरन बाटै। इनका तो हम बोटी बोटी बनाई दिया, बोटी बोटी। आय, जे ये दोबारा से नहीं हमरे खेते में आइन तो। आय रे मोरी मैया, हमें चोरी करब भारी पड़ गा रे दादा रे दादा, अँखिया फूट गवा। मटर के चक्कर में हमार अँखिया फूट गा रे मोरी मैया रे। हे, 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 ललका, छोड़ दे बहिनी, छोड़ दे, छोड़ दे, का करनी यही का खाई रे दादा, रे दादा, मार डारी रे का तू। अरे दादा, रे दादा। छोड़ दे, छोड़ दे बहिनी, छोड़ दे ताए। बड़की जीजी अबहीं कलिया मटर चोराए लेके गई बाटे, और आज फिर खेते में पहुंची रही। इन्हें छोड़ दिया भाई, इन्हें भतरा काटो का, इन्हें छोड़ब नहीं। इनका तो पकड़ टंगरिया नोच हम बहाई दिया भाई, इन्हें हम छोड़ दिया भाई। ऐसे वैसे ये हमें समझे बाटी, हाँ? का समझा थी ये हमें? इन्हें हम ऐसा छोड़ दिया भाई, हाँ? ऐसा चली है ये, इन्हें हम छोड़ दी। दोस्तों, आज की कहानी कैसे लगी आप सब लोग को? अच्छी लगी हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें। अगर आप किसी के खेत में जाते हैं चोरी करने तो कृपया करके चोरी ना करें, अगर आपका भी ये हाल हो सकता है। तो दोस्तों, आज की वीडियो अच्छी लगी हो तो प्यारा प्यारा कमेंट करें और फिर मिलेंगे एक नई कहानी के साथ। बाय बाय।